फैलाओ, जाने कि नाहीं? अच्छा छोटका, एक काम करो ना, अब तू जाओ घरे, जाओ, हम चली जाबे और जल्दी आइबे, ठीक है? काहे से बसा का देर होत है, 4:30 बजि गवा, आधा घंटा में बसा आ जाई, तो हम पहुँची जाबे। जाओ, जाओ, घरे चली जाओ, घाम बहुत तेज बाटे। और टेम टेम से खाना पीना बनाए लीन के, अपनो खाए लियो, बड़े जने के दे दियो अपने। हाँ, और लड़िका ना रोवायो भाई, हम ई ना सुना चाहित बाटे कि लड़िका रोवत रहा, तू काम करती रहू। ठीक है जीजी, लेकिन हमार जीजी जल्दी आयो, तोरे बिना हमार जियरा नाहीं लागी हमार जीजी। हाँ भाई, हम तो कहित बाटे कि हम जल्दी अइबे। अरे यार, बैठबो कि खड़ी होइके पंचायत छटबो? तू बतइबो कि हाँ, खाना पानी बनाई लिहो, तब केउ बनाई नाहीं तो उपास करी। बड़की गेथन बनी बाटियो। तू ना बोलो ना, ये बैगवा उठाई के तोहरे ऊपर हम पटक दिया भद्द से, ती जाने कि नाहीं, पर तू ठिकाई जाबो वही लागे। पता नहीं कान काहे तुम्हें देखे हमरे आग लागत है। आग लागे तोहरे, चाहे तू बरी जाओ, ठीक है, लेकिन जल्दी चलो, नहीं बस छूट जाई। बड़ा बेचारा हमार शुभ चिंतक होई गए बाटे, बहुत शुभ चिंतक भा है बेचारा। अच्छा दीदी, जाओ, चली जाओ, नहीं बसा छूट जाई तो कौनो फायदा नहीं है। अच्छा जाओ छोटका, जाओ, जाओ अंदर जाओ, बाबू का देखियो रोवायो ना, और न रोवाए रोवाए कौनो काम करियो, चाहे खाना पानी बनी चाहे ना बनी, जानियो, और चाहे चौवा चांगर के देखी जाई चाहे ना देखी जाई, लेकिन बाबू के ख्याल तू राखियो, और फोन हम बराबर करबे, हाल चाल लिया करबे। ठीक है जीजी। चली? हाँ चलो। अरे छोटका, ये हरिया कहाँ आए रही है? तोहरे लगा हम उठे रहन। आओ जीजी आओ, ये आए रहन अपने जीजी के पठावे, आज गई हैं नैहरे। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हाय रे बपई, बताओ लहा लिए हम पछरियन 2 मिनट। का भा जीजी, कोनो काम रहा हमरे जीजी से का? अरे छोटका, घोर कलजुग है, घोर कलजुग हमार बहिनी, घोर कलजुग बाटे। हम भी नौखवे उठन, चली गएन महुआ बीनन, महुआ बीन के लेके आएन, धरेन, ओकरे बाद चली गएन गेहूं काटे, दतुन मंजन कइके कुल्ला चाय पानी पी के। अब गेहूं काट के आएन, दुपहरिया नहाएन, धोएन, खाना खाएन, तो हम कहेन लाओ तनी आराम कर लिया, आराम करे लागेन, हमार बहिनी आँख लाग गए। आँख लाग गए तब उठेन हुआ 3 बजे। अब 3 बजे उठेन, फट से तिगेन गोरू ओरू भिड़ाएन उड़ाएन, ओकरे बाद हम कहेन लाओ चली जाई तुमसे मिली आई। एक बहुत जरूरी बात हमार बहिनी तुम्हें बतावे के बाटे। और तोहरे दीदियो के बतावे के रहा, उन्हीं बतावे खातिर अइबे करे ना, लेकिन का कही हमार जियरम में दिमकवा में आग लाग गई रहा। हम सोई गए हमार बहिनी, जानी केहू के जिंदगी के साथे खिलवाड़ नाहीं करे के चाहिए हमार बहिनी, जानी कि नाहीं? का भे हमार जीजी, कुछ कहिन बाटे का हमरे दीदी या हम? बहिनी कहे तो नाहीं चाही, लेकिन अब कहे परत रहा। काहे से केहू के बहिन बिटिया का, केहू के महतारी, केहू के मेहरारू का इज्जत के बात है। जानू यही के मारा हम कही तो ना, हम कही तो ना हमार बहिनी। तोहार बड़े जने जौन बाटे ना, वो बहुत बेकार इंसान है, नीक इंसान नाहीं है हमार बहिनी। अब उनके ऊपर कबो जिंदगी में भरोसा करेउ ना। तोहार जीजी जौन बाटी इतना अगर उनके डंडा न किहे रहे ना, तो वो और चरचरान रहे, और बलबलान रहे। गाँव के मेहरारून के जौन पावे तौन जद्द बद्द कही दिए। जानी वो जौन मेर कहे। हमरे जौन एक जने बाटे टकलऊ कोढ़ियऊ, एना भगवती माई लेके चली जाए, मरियो नाई जाते कि मर जाए, बैठे बैठे खाली खात है, लड़कन का चार ठे गारी दियत है, घरे बोलत है, जानियो। ऊ दहिजरा पूत हमार बहिनी केहू का अच्छी बात नाई बताई से कि केहू का अच्छी बात बतावे, जेका बताई सोई गलत सलत बात बताई सोई। हाँ, हमका बोलत गरियावत डांटत कचाई गैन बाटे। भगवान या तो हमें बटोल ले या तो वही दहिजरा पूत बटोल लिए। जानो पापी आदमी के धरती पर कोनो जरूरत ही नाई है। लेकिन भाई का हमार जीजी, हमार बड़े जने कुछ कही दिन बाटे तुमका? देखो हमार बहिनी, तोहार बड़े जने ना बहुत बदतमीज इंसान है, नीक इंसान है वह नाई वह। जानू, हम तो कही तो उनसे तू बातें चीत ना करो। तोहार बड़की जीजी इतना डंडा के रहती ना, बहुत नीक करत बाटी, वही लायक वह है। अब कुछ ना बोला, अब देखो वह बड़ेरी चढ़ा और छानिया उतरे। लेकिन जीजी भाई काओ, भाई गए हमरे मालिक से काव कहा थे कि हम उनके खर्चा पानी, नून, तेल, लकड़ी, हल्दी, मरचा और साबुन, सोडा, सरफ कुल हम ही देखित बाटे, लड़का का दूध पानी और साबुन, सोडा उ के कुल हम ही देखित बाटे, हम ही देखित बाटे। तो हमर मौलिक जौन जने बाटे मरे रोए थे चंदुलऊ, टकलऊ, थोड़े दुकान नहीं उनके बराबर झरी गए, हुक्कू बानर होई गए। यानी वो का सलाह दिया है कि अरे जब तू इतना कुल खर्चा करत बाटे उनके नेवरता, तो तू काहे ना फायदा उठाओ, फायदा उठावा करो। आखिर तहार भैया जवान जहिल बाटे, बिहान दूसरे साथे अकरी पकरी जाए, दूसरे घरे आवे जाए तो कोनो फायदा है? अब बहिनी गारी मुँह से निकलत है जानियो। अभी कुल बात रहा, हम अपने गाँव के मनइन के सामने कहा नहीं चाहत रहन। जाना तू दवालन के कान हुआ तो भतरा काटिन तीन चार मिली गाँव में ऐसन बाटी ना, एक हाथ के काका नौ हाथ के बिया बनाए बैठी रहत बाटी। इतने बतिया जो पाई है पूरे गाँव भरे में बोए दे हैं। जानू, अब अपना भतरा काटी 70 करम पैके बैठी बाटी, मौका नहीं देखती ना अपन, लेकिन दूसरे के उनके पट्ट से दिखाई जात है। अरे हमार जीजी, ई कवन बात हुए? बड़े जने हमरे इतना हमें बोलत है, इतना हमें बोलत है कि काव कही, जौन उल्टा सीधा पहिए तवन बोल दिया, लेकिन उनके बात कबो माफ नाई करी हमार जीजी। हम नाई माफ करी, हमरे मालिक इतना रुपया पैसा कमात रहे, तू तो जानते ही बाटी, कोनो छिपावा नाई है कि कोनो छिपावा हुए। हमें 10 रुपया कबो नाई देत रहे, इन्हीं बड़े जने के अकाउंट में लगावत रहे। ये दहिजरू पुतौ नाई मनते, लेकिन हमार जीजी मानत बाटी जानू। अब ये जीजी जियरा जरे पर गरियो दिए परत बाटे। हाँ, एतना रुपया भेजत रहे, खेत बारी खरीदिन, घर दुआर बनवाइन, लैट्रिन बाथरूम कुल बनवाइन, यहाँ से वहाँ बाउंड्री खिंचवाइन और दुइ ठो भैंस खरीदिन, बैंक बैलेंस ये किहे बाटे, एको रुपया उनके अकाउंट में है नहीं, काहे नहीं चाहिए। जौन दिन वो मरे हैं ना, चेक पर साइन करे रहे हुए, यानी उनके अकाउंट से रुपया निकाल के अपने अकाउंट में कइ लीन बाटे। यही खातिर मैनेजर बोलिन ना कि नाहीं हुई, लेकिन जब चेक प सइनिया कइके वो मरा रहे तो का करे? हमें उ जिया मरे खातिर वो कुछ कइके गए रहे, धइके गए रहे? हम नाहीं जानित उन्हें कि हमें कुछ दिए हुए। हाँ, वह उनके बीमा के पैसा जौन रहा, बीमा करवाए रहे, वह पैसा खाली हमें मिला है। और वो अगर बड़े जने मिले लायक हुआ ना तो बड़े जने ले लेते, ना देते हमें। लेकिन बड़की जिज्जी कहिन नाहीं, रहइ दियो, बीमा के पैसा हुआ, ओकरे मर्दे के हुआ, रहइ दो, के एक ठो लड़का बच्चा है बिहान कहिया, वो तो चाही कुछ खर्चा पानी। कान का खाए पिए के मन का है, कान का खरीदे के मन का है, तुसे हमसे ना कह पावे तो 10 रुपया ओहू के लगा परा रहइ दियो। तब वही लागे बड़े जने मानिन बाटे। तने का कहा थे रे, साबुन सोडा खरीदे के हुए, लड़के के कपड़ा लत्ता खरीदे, दूध खरीदे को तो कभी पैसा से नहीं मंगाए सकत बाटे। हम बहुत बर्दाश्त करी थे हमार जिज्जी, हम खाली जिज्जी के मुँह ताकित बाटे अपने, काहे से हमार जिज्जी ना हमें खातिर लड़ाई करें, झगड़ा करें, हमें खातिर लड़ जाती उनसे। तो हमार बहिनी एक बात का जान लियो ना, हमरे घर आए फिर गए रहे। अबहीं जब मोटरसाइकिल से लेके गए हैं बड़की जिज्जी के छोड़े बसा पकड़ा में, तो वे फिर गए रहे। कहत रहे आज संझा हम उन्हें छोड़ब नाई। चिंता ना करत, हम अब्बे जिज्जी का फोन कइके सारी बात बताई देई थे। नहीं, अबहीं कुछ ना कहो, अबहीं कुछ ना लड़ाई करो, ना झगड़ा करो, ना बड़की जिज्जी के लगे फोन करो। जब ये कुछ कहिहैं, तब वही लागे तू फोन कइके बतायो। ना ये हुई कि झूठे हल्लो के लगावत बाटी। हाँ जिज्जी, बतिया तो सही है। अच्छा रे बहिनी, हम यहाँ तना बतावे आए रहे, ठीक है, काहे से हम जान लो बहिनी, जियरा हमार लुहुर लुहुर करत हमार बहिनी, जैसे बदरा बदरा चमकत है ना, हमार करेज निकल जाता है। काहे से हम गेहूं काट के गांजे बाटी खेते में हियाँ। सोचत रहन दुई दफा गैन दौड़ दौड़ ट्रैक्टर हक लगे कि भैया चलो दाए दो, भैया चलो दाए दो। भैया सही खलोरे में बाज बाटे तो का करे, हमार सुनी है। हम कहन भैया चलो कुछ हम तुम्हें नगद दे दे, कुछ उधार कर दे, बाद में दे दे भाई। तो कहा था ठीक है, संझा का आए, संझा कहीं सुबेरे आए, सुबेरे कहीं संझा का आए। यही में टरका है, हमार गेहूं नहीं दामत है। अगर जो हमार गेहूं भीज गए बारिश के पानी ना, तो ट्रैक्टर हम देखो का करबे। ठीक है जिज्जी, जाओ। अरे वाह, अब तो हमार एकदम फैलारी फैलारा होइ गए। अब हमार एकदम राज होइ गए, राज। ऐसा पानी पीता हूँ, खुदा नहीं जानता है। वाह रे चोखई भैया वाह, ऐसा पानी पीता हूँ, खुदा नहीं जानता है। अब मोटका देवी तो गई यहाँ से। ए बड़के बाबू। लाओ हम सपटा मार के सोई जाई ताकि आवे तो यहाँ तक हमें बुलावे। बड़के बाबू। लागत है सोई गए का। बड़के बाबू, चलो खनवा खाई लियो। ए बड़के बाबू, बड़के बाबू, देखो सोई गइन। का हुआ रे? बाबू चलो खनवा खाई लियो। चलित है, खाइत है। ठीक है बाबू, तू आओ, हम चलित है। रुको छोटका, रुको। अरे, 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 बड़े जने, ई काव करत हो, ई काव करत हो? छोड़ो हमें, छोड़ो हमें, छोड़ो ई। तुम्हें छोड़ दिए? अरे छोटका, हम पकड़े ना तुम्हें ना तो तोहार किस्मत जाग जाई, किस्मत। और जहिया हम तुम्हें छोड़ दियब ना, तहिया तो दुई कौड़ी के महंग हुई जाबो। हमार बात मान लियो, तू रानी बन के रहबू, रानी, जानियो? बड़े जने, काव कहत हो, काव कहत हो आप? आपका हम अपन बाप समान मानित है, अपन भाई समान मानित है। बड़े जने, ऐसन ना कहो, ऐसन ना कहो, तो भगवान हमार बिगाड़ दीन बाटे। ऐसन ना कहो बड़े जने, हम आपके छोट भाई के मेहरारू है, ऐसन ना कहो। बाप भाई समान तू हमें मानत हू ना, हम तो तुम्हें नहीं मानित है। इतना सुंदर काया, इतनी सुंदर तू, अकारा तू करत है हम माटी गोबरे महिया। हमार बात मानो, ठीक है, रानी बन जाबू रानी। जितना कमाइत है ना, सब तुम्हें दिया, घुमाई टहराई, बहस कराई, खवाई पियाई। नहीं, हमें कुछ नहीं चाहिए, हमें कुछ नहीं चाहिए। हम जैसे बाटी हम बहुत खुशी, हमें छोड़ दियो, हमें छोड़ दो ना, अब हम गुहार लगाई दियो, अब हम गुहार लगाई तो बड़की जिज्जी के लगे फोन करके बताई दियो भाई। अच्छा, बड़की जिज्जी के लगे फोन करके बताई दियो, जाओ, जाओ बताई दियो, जाओ बताई दियो। ओकरे बाद फिर देखो तोहार हालत हम काव करीत है। अब हम गुहार लगाई देब, अब गुहार लगाई देब, मैं छोड़ दियो हमें, छोड़ दियो हमें ना, अब हम गुहार लगाई देब भाई। अगर तू गुहार लगाई दियो ना तो हम जिंदा छोड़ब नाहीं, एक बात जान लियो, बाली को बहाई दियब। हमार बात मानो, मोटकी खुश रही, तू खुश रहबो, जानू एक घर में, और दोनों जनी बहिन बहिन बन के रहू, करू खायू, तोहरो सब दुख दूर रही। हमार भाई नहीं है तो का सी, हम तो हई। हमरे भाई के मरे के बाद ओकरे सारे धन दौलत पर हमार अधिकार है, तो ओकरे मेहररुओ पर हमार अधिकार है। पापी कहूँ बैठा रहे, मर नहीं जाते। बहन समान भयो के ऐसन उल्टा सीधा कहे, तोहरे कुम्मी नरक होई, तोहरे तन तन किया परी है। चिल्लाए लियो, चिल्लाए लियो जितना तुम्हें चिल्लाए का है। जो अगर अड़ोसी पड़ोसी जान गई ना, तो आप देखियो, ये जो तो तुम्हें छोड़ दिया ही था। यह जुन छोड़ देते, लेकिन अब रात में तुहार हम बताइब। अरे हमार बच्ची, इतना तोकरे लिखाई है, इतना पाक पाक जुलाई है कि अब का बताई। कहत है कि हमार देवरनिया बहुत हियरत ही, बहुत हियरत ही है, और तोकरे मारे जुआँ के भरा है। नाई अम्मा, झूठ काव कही, इतना जुआँ भरा रहे कि काव कही, वह पूरा सुरुक सुरुक के खतम कइस है। जौन तुहें देखात है ना, एकरे मतलब कुछु नाई अम्मा, बहुत भरा रहे, बहुत भरा रहे। बेचारी बहुत हियरती रही, बहुत हियरिस है। चलो ठीक है बच्ची, जैसे ऊ करती है तहार ना, तैसे तुहू कइ दीन करो, अंदरहूँ काम कइ लीन करो, लड़का बच्चा के तेल बुकवा लगाए दीन करो, नहुआए धोवाए दीन करो, कपड़ा लत्ता तुहू धोए दीन करो। जानियो, ई ना हुआ कि दोनों जनी पटीदारी करो, हिसकाबाजी करो, दोनों जनी मिलजुल के बहिन बहिन से रहो। नाई अम्मा, हम बहुत मिलजुल के रहित बाटे, कहे के नाई चाही, उहो बहुत नीक बाटे, बहुत नीक है अम्मा, बहुत नीक बाटे। अंदर के काम हमें नाई करे देती, कहे रहे दे जीजी। एक दिन उठन हम सुबहिया, हम कहन ला चुपे चुपे हम बर्तन माज लेई। अरे हमार दादा, कान के उठि के आए, उ जैसे बर्तना तैसे खड़बड़ान होई, उठि के आए लाग रोवे। कहे कि दीदी हो, तू हमरे में कवन कमी पायू, कवन कमी पायू कि जौन तू बर्तन माजे लागियो? बताओ, हमसे जरूर कोनो भूल भा है, जरूर कोनो गलती भा है, तब तू उठि के माजे लागियो। अरे हम कहन बउरहिया, ऐसन कौनो बतिया नाई रहा रे पगली। त इतना कुले कमवा करत है तो हमें लाग कि त थकी जात होबे तो हमहू कुछ कइ लिया करी। बहरब कमवा नाई है तो कटनी बिननी खतम होई गए। कहे नाही, हम जब तक जिंदा रहब तब तक तुम्हें कौनो काम करे के नाई है अंदर के। जौन तहार बहिरे काम है, कइ पाओ तू करो, और न कइ पाओ तो हम उहो कहो तो हम बहिरे निकल के करी। तो हम कहन बउरही, तुम्हें बहिरे नाई निकरे के बाटे। अबहीं हम जिंदा ही, जब हम मर जाब तब तू बहिरे निकल के जाओ, गोबर पानी पाथो। अबहीं रहे दो, अबहीं हम बाटी। हाँ हमार बच्चा ठीक बाटे, ओका ई एहसास न हुए कि हमार मर्दा नाई है तो हमार सब सतावत है, परेशान करत बाटे, जानियो। आए वही के फोन है का? लागत है बहुत लंबी उमरी है ओकर, जैसे ओका याद करो तैसे ओकर फोन आए जात है। हाँ, बतुआ लियो। हेलो दीदी, नमस्ते। हाँ? नमस्ते, नमस्ते। का बा छोटका? छोटका, का भा बच्ची? हमार दीदी, तू चली आओ, यही लागे, यही लागे चली आओ दीदी, घरे चली आओ, नहीं तो हम जिंदा नहीं पाइबो दीदी, तू चली आओ। अरे बउरहिया, का भा तो बताइबे तो, का भा पगली, का भा तो कहते बताओ तो कम से कम, बाबू ठीक ठाक है? दीदी, बाबू ठीक बाटे, घर में सब ठीक है, खाली हम ही नहीं ठीक है दीदी। फोन बतावे वाला ना है, तू जल्दी आओ, जितना जल्दी हो सके। हमार दीदी, उतना जल्दी तू चली आओ। अच्छा ठीक है, तो फोन रख, फोन रख, देखी भैया कहाँ बाटे, हमें पट्ट से पहुँचाओ हमारे घरे। ठीक है दीदी, आओ हमार दीदी। का भय बच्ची? हमें का नाई भय? भैया कहाँ गए? भैया कहाँ गए? हम हमरे घरे पहुँचाई दिए। हमरे छोटकी कोनो दुख तकलीफ है अम्मा? काहे से हमार छोटकी ऐसन कबो रोत नहीं रही जैसन अब रोत है। अम्मा कह दो भैया हमें पहुँचाई दिए, हम फिर बाद में चली आइब अम्मा। लेकिन भय का बच्ची, भय का पूछबो तो? अरे हमार अम्मा खाली रोवत है, कुछ बतावत नहीं है, कुछ कोनो बड़ा संकट हुई। अब हमें घरे पहुँचे बहुत जरूरी है अम्मा। अच्छा तो रुक जाओ, बस अधवा वाला बसा पकड़ाई दिया भाई। भैया तहार अब हॉस्पिटल उन्हें जाए खोई जाई, ठीक है? तो अब सधवा वाला बसा अब पकड़वाई देब, चली जाए आराम से, तो 1 घंटा लागी। नहीं अम्मा, अगर भैया के पास समय है तो छोड़ देना, भैया के पास समय हो तो रहाई दिए, हम जाई थे टेम्पू वम्पू कइले चली जाब अम्मा। अच्छा, अच्छा, रुको, लइके जात है बच्ची, अब का कही, सोचे रहा 2-4 दिन और रहबो वहीं, लेकिन अब देखा है आफत आग फाट पड़ा। हे भगवान, ये कौन ऐसन दिन देखावत हो आप? कितना परीक्षा लेबो, कितना परीक्षा लेबो भगवान, कितना परीक्षा लेबो। हम इंसान हुए, हम परीक्षा के काबिल नहीं। भगवान, अब दुख न दियो, अब न दियो हम दुख, अब हम सह नहीं पाइबे। बस खाली एक ठो लड़िका के मुँह देख देख रही थे भगवान, जिए के कौनो सहारा नहीं है, कौनो इच्छा नहीं है, ना कौनो खुशी रही है। अब खाली एक ठो लड़िका के जिंदगी के सवाल है, नहीं तो हम ऐसे मरी है, कौन हमरे में जान है। छोटकी, हमार जीजी तू आई गई, आई गई हमार जीजी। काहे रोवत है बउरहिया, काहे रोवत है बताई? अरे हमार जीजी, अरे हमार जीजी। अरे हमार जीजी। अरे बउरहिया, का भय, का भय, काहे रोवत है? त बताओ ई, क्यों हाजिर किहे बाटी? का भय बतइबे? तुहें हमार कसम, तुहें बाबू कसम, जानो बताओ तुहें भय का हो? जिज्जी तू चली गयू, ओकरे बाद बड़े जने आए, सोए गए अपने कमरे में जाई कहिया। हम खाना बनाए, हम कहेन लाओ बड़के बाबू कह दी खाना खाई लिए। बोलाएन दो तीन हाक, नाई बोले। ओकरे बाद हम कहेन लाओ अंदरवा चली जाई, बड़के बाबू के जगाई दी, खाना खाई लिए। जैसे गए ना बाहर जिज्जी, जगाएन, बड़के बाबू जाग गए। ओकरे बाद हमें पकड़ लीन। कहे हमार जिज्जी कि तू हमार बात मानो, तू हमार बात मानो, जौन कहबू तौन हम करबे। छोट भाई हमार मर गए तो का से हम तो बाटी। हमार जिज्जी बहुत गलत गलत बात कही ना। बदतमीज औरत, बाप रे दादा, हम यन्हे आपन बिटिया अस मानेन, हमार मरद यन्हे आपन बिटिया अस मानत बाटे। वह वाली हाल है कि घर में केहू कहिया ही जवान मेहरारू बिटिया नहीं राखे के चाही। राखी के हम बहुत बड़ा पाप किहन, बहुत बड़ा अनर्थ किहन। हमार मर्द यन्हे जीव जीव आंतर माने, हर चीज लाई के जाहो चीज यन्हे दिए। हम आज वही के ऊपर इतना बड़ा ये कलंक लगाई दी, हरामजादी। हमार जिज्जी, चाहे तू हमें मार डारो, चाहे हमें काट के फेंक दो, हम झूठ नाई बोली थे तो नाई बोली थे। हमरे एक औलाद है, हमरे काम नहीं आवे जिज्जी। अगर जो हम झूठ बोलत होई, जाने हमरे एक औलाद के अलावा दुनिया में केहू नहीं है कि तो तुम्हारे सब रहे हो। हमरे जिज्जी, हमरे केहू नहीं, हमार औलाद हमरे कामे नहीं आवे। अरे तोहरे ना, तोहरे तन तन किया परी है, कुंभी नरक होई। इतना तू झेलत हो ना, लेकिन तब तोहार आँख नहीं खुलत है। बहुत ये बुरा कर्म किया रहता तो एक मर्द मरत है। जिज्जी, चाहे ताना बोली मारो, चाहे जौन कहो, जौन हम कर्म कमाई किए रहन, तौन तो हम पौते हैं, भगवान हमें देता है। जानी तो हम कोनो अच्छा कर्म नहीं किए रहन। ठीक है, जौन जवाने मर्द हमार चला गए, सबका होई गए, काहे के लिए? सबका काहे के लिए होई गए जिज्जी? लेकिन जौन हमरे साथे बात हो, हम कहबे, हम झूठ नहीं बोलब। और कहबो करी ना कि इतनी टाइम तो छोड़ दी थे, लेकिन संझा का आई तब तुहे बताई। अरे जिज्जी, जिज्जी का होई गए? ई का होई गए हमार जिज्जी, काहे बिधुआई गई? नाई जानी मझिला, नाई जानी। अरे उहे वाली हाल है ना कि सांपे के बच्चा पाल लिए, लेकिन मनई के बच्चा नाई पाले के चाही। जानियो, ई महानागिन है। आज ही बताओ, हमरे मर्दे पहिया, हमार मर्द इन्हें इतना माने जाने, आज हमरे मर्दे पे कौन कलंक लगाई बाटे? जौन कलंक लगाई है मझिला, कि तुसे का बताई। अरे ऊ कलंक ना जाए के अगर पेड़ के नीचे कह दो तो पेड़ सुखाई जाई। हमार जिज्जी, तनी शांति धरो, शांति धरो, हम बताई थे, तुम्हें सारी बात बताई थे। छोटका झूठ नहीं बोलती बाटी, छोटका जितनी बात कहा थी सब सही कहा थी बाटी, सही कहा थी जिज्जी, भले जगह हम खड़ी हई, सही कहा थी, सारी बात सही कहा थी। हमरे एक औलाद है, काम हमरे नहीं आवे, जानियो, हम आज रांड़ हो जाई अगर झूठ बोलत होई तो। हम कैसे विश्वासवा करी, कैसे मानी, कैसे मानी? ई बताओ, जब हम आज तक अपने मर्द गलत नाई देखेन कि नहीं गलत तरीका से नजर उठा के देख लीस हुए, तो हम विश्वास नाई करब। हमें प्रमाण चाही। अगर इतना बड़ा हमरे मर्द के ऊपर कलंक लागत है, तो हमें प्रमाण चाही। हाँ जिज्जी, विश्वास ना करो, विश्वास ना करो, लेकिन अगर प्रमाण मिला ही, तो तू विश्वास करबो? हाँ, तब करब विश्वास, तब करब। अगर वही गलत होइहैं, तो वन्हन खोद के मूड़ दियब। हाँ, हाँ, वही नीला वाला ड्रम में भरब वन्हन। तब ठीक है, तू अबही ना हमरे ही बात के विश्वास करो, ना उन्हीं बात के विश्वास करो। ठीक है, केहू के बात के विश्वास ना करो। वो कही के गए हैं कि संझा का आई तब तहार बताई। तो एक काम करो, कहूँ तू लुकाई जाओ। ठीक है, हम लुकाए जाइत है। अब अगर जब ना कुछ होती अखेन, तो फिर तू जान लियो छोटका, तू जान लियो तू। जिज्जी, हम घर द्वार छोड़ के चली जाब लड़का लेके, जानू। अगर जो हम झूठ बोले तो ही तो। लेकिन हम लुकाब कहाँ? चलो मझिला, हम तोहरे हियाँ रहित बाटे, काहे से ही अबही 3-4 घंटा बाकी हवन है आवे महिया, तब तक हम चलो तोहरे हियाँ रहित है। अरे हमार जिज्जी, हमरे हियाँ ना चलो, हमरे हियाँ उ टकलुआ पपियावा दहिजरक पूत, वही का कुछ साढ़ा माढ़ा हुआ है हमार जिज्जी हो। जानी जौन तोहरे घर में हुअत बाटे, हम आई के मझी उन्हें छोटका के तुरंते बताए ना सारी बात कि ऐसा ऐसा तोहरे खिलाफ हुअत बाटे, लेकिन हमार जिज्जी तू चली गई रहू। वह 2 मिनटवा पहले तू गई हो, 2 मिनटवा बदिया हम आयन बाटे। जानी उ टकलुआ बहुत दहिजरक पूत, बहुत पापी है हमार जिज्जी, वह कुछ सारा भरी से बड़े जने कहिया। ठीक है कि तहार भैया से इतनी सुंदर ये घर ही बाटे, आखिर में यहाँ केहू दूसरे के साथ ओकर नाव जुड़े तो का फायदा है? तो ऐसे नहीं घर के सामान घर ही में रह जाए, इज्जत बची जाई। नहीं, अबही हम कौनो बात नहीं विश्वास करब, अबही हम कुछ नहीं विश्वास करब। हमरे मर्दे के ऊपर केवल कलंक लगाया जा रहा है, हम विश्वास नहीं करब। हमें प्रमाण चाहिए, हम बिना प्रमाण के हम उन्हें कुछ नहीं कहब। तो जीजी, हमार कहे मतलब हमरे घर ना चलो, नहीं हमरे घर चलबो, दहिजरक पुतवा उन्हें फोन करके बड़े जने बताई गई, जाने बहुत पापी है। तब कहाँ हम लुकाई? हमार जीजी लुकाए खातिर तोहरे दोनों जनी वही रसन वाले घर में लुकाई जाओ, जानू, अब संझे का उते हुई है। हाँ, चलो वही राशन वाले घर में हम लुकाई जाइत है। चलो हो मझिला, चली। चलो जिज्जी, हम तो आइए है साथे, हम गलत ना होए दिया भाई। अरे वाह, चली इतनी टाइम तो हमार मौका लागे बाटे, का पूछे के बाटे। ए छोटका। का हुआ बड़के बाबू? ले आओ, ले आओ, हमार खाना ले आओ, यहीं एक और खाई लियाई। लियो बड़के बाबू, ये धई दीत है। का भे छोटका, कुछ सोचियो? बड़े जने ऐसन बातें काहे कहत हो? जौन करब नाहीं सोचब, ओए बहुत बड़ा गुनाह हुए। देखो, प्यार से कहित बाटे, मानि जाबू तो तोहे फायदे में रहबू, और नाहीं मनबो ना तो हम जबरदस्ती करब, ठीक है? अब हम सुबेरे तोहे बताए गएन बाटे कि संझा के हम अइबे, हम कुछ नाहीं जानित है, हम आयन बाटे, चुपचाप कहिया। अगर तू आपन फायदा चाहत हो और आपन जिंदगी, अपने लड़िका के जिंदगी सलामत चाहत हो, तो जौन कही तौन हमार बात मान लियो। हम नाहीं मानब बड़े जने, नाहीं मानब, नाहीं मानब, नाहीं मानब, कौनो कीमत पे नाहीं मानब। अब तहार हम बहुत इंतजार कइली हन, बहुत इंतजार कइली हन, ठीक है? तू गुहार लगाओ, चिल्लाओ, देखित है इतने रतिया का के ससुर हमरे घरे आवत है तुम्हें बचावे, नहीं के हमरे घरे आवत है मेहरारू न बचावे, ठीक है? और नहीं तो बुला लियो, देखित है के आवत हमरे घरा, ते काम जिंदे तू अपन खून कहिया। ये तो हिजरा का पुतवा पापी, तोका भगवती माई लेके चली जाए, तोकर मौती ना होइगे कि तोकर मौती होई जाए। बड़के बाबू, हमें छोड़ दियो, बड़के बाबू, हमें छोड़ दियो, छोड़ दो बड़के बाबू, हमें छोड़ दियो। बोला, बोला, चिल्ला और चिल्ला और चिल्ला, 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 जितना मन का उतना तो चिल्ला ले। हेलो। अरे, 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 तू कैसे, तू कैसे? काहे? हमार घर द्वार नाहीं हुए? हम नाहीं आए सकित बाटे अपने घरे द्वारे? काहे नाहीं आए सकत? तोहरे तो घर द्वार हुए। ई तू का करत रहो? का तू करत रहो? हाँ, अरे बाबू, बाबू, हमार बात तो सुनो, हमार बात सुनो, पापा, पहले हमार बात सुनो, का हुआ है? तहार बात सुनी, जितना देखेन है इतना कम है। जवन देखेन तवन कम है कि तहार बात सुनी। बाबू, हमार कौनो गलती नाहीं है। हाँ, हमें केवल फंसावा गया है, हमार कौनो गलती नाहीं है बाबू। हाँ, हम जौन कसम कहो तौन कसम खाई लेई। अरे तो अब्बे उठाई हंसियावा, अब्बे तहार पेटवा फाड़ दियब, अब्बे तहार हम पेटवा फाड़ देब, एक बात तू जान लियो। अब्बे तहार फाड़ कहिया अब्बे हम धई देब वही लागे। जाने हरामी नीच कहूँ बैठा रहा, पापी। बाबू, गलती होई गई, गलती होई गई बाबू, गलती होई गई, गलती नाहीं होई। तू ऐसन काहे किहो, काहे किहो, हमें का बताओ? तू भगवती माई घरे तोहार मौत ना होइगा, तू मरी नाहीं गयो, चलो गयो चोर के कान्हे, तोहार मौत होई जाए, तोहार खटिया निकरे, तोहार दुनिया मार निकरे, तोहार पचहर निकरे, तू जा भगवती है नाक लेके चली जाए। मने तोहार आँख दीदा बही गए, फूट गए, जरी गए, तोहार आँख में कच्चा परा है, धुआं फूटी जाए, सुलुक जाए, मर मुराई जाओ। उ तोहार भया हुए, तोहार बहिन जैसन है, तोहार बिटिया जैसन है, तोरे चार चार आना तोरे जवानी छाल मारे है। बाबू, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, बहुत बड़ी भूल होई गई बाबू। बाबू, एक बार हमें माफी का मौका दे दियो, एक बार केवल माफी का मौका दे दियो। अब हमसे दोबारा ऐसन गलती नाहीं होई। हमरे आखिरी में पाथर पड़ गए रहा, हमार जीभ कट के गली के गिर जाई। ठीक है, हम बहुत बड़ा पाप करे जात रहन। बाबू, एक मौका खाली दे दियो। मौका दे दे, मौका दे दे, केहू के इज्जत से खिलवाड़ करत हम तोहे मौका दे दे? हम के होई तो मौका दे वाली, हम के होई तो बताओ? माफी तोहे मांगे थे ना पपिया हो, तो वोसे मांगो, जौने के इज्जत के साथे तू खिलवाड़ करत रहो, पापी निर्लज्ज आदमी कहूँ बैठा रहो, नीच थुकायल। हम माफी मांग लीत है, माफी मांग लीत है। छोटका, हमार बहिन, हमार बिटिया, तू हमार सब कुछ हो, तोसे माफी मांगी तो हमरे गलती की माफी दे दियो। अब ऐसन हमसे जिंदगी में नाहीं गलती होई। बड़के बाबू, तू तो अपन भाई मानित है, अपन बाप मानित है। हम आपका बहुत मानत रहन, बहुत इज्जत करत रहन। तो छोटका, जैसे हमारी इज्जत करत रहो, तैसे हमारी इज्जत सम्मान करो। हम साले केहू के बहकावे में आई गए, हम ऐसा नाहीं करे चाही छोटका, हमें माफ करो, तोहार गोड़ धइली लाओ। नहीं बड़े जने, वैसे हम पता नहीं कौन कौन करम कमाई किए रहन कि जौन ये धारक पहुंची है, हमें और नरक में न डालो, हम माफ किहन तुम्हें, तोहरा ही सब तो हमार सहारा और किए है हमरे। नाहीं छोटका, तू हमें माफ कर दियो हमार बहिन, हमार बहिन, तू हमें माफ कर दियो। माफी हमसे नहीं, माफी दीदी से मांग लियो, जान लियो हम माफ किए बाटी, वो माफ कर दिए तो। छोटका, हमार बहिन, माफ कर दियो, एक दाई माफ कर दियो बिटिया, एक दाई माफ कर दियो। माफ कर दियो छोटका, माफ कर दियो। अगर सुबह का भूला शाम तक घर वापस आई जाए तो उन्हें भूला नहीं कहा जाता है। ठीक है, माफ कर दियो। ठीक है बड़े जने, हम माफ कर दिए आप कहिया, लेकिन अपन बहिन और बिटिया जैसन हमें माना जाई। आप सब हमारे एक सहारा हो, आप सबके सहारे हम जीते हैं, नहीं तो हम मर गए हुई। अरे हमार दीदी, हम तुम्हें कौनो कीमत पर नहीं खोवा चाहत रहन, हम आपसे एक एक बतिया कहत रहन। पगली, हमहूँ तोका खोवा नाहीं चाहित हमार बहिन, तोहरे सहारे तो हम बहुत खुश रहित है, तोहरे सहारे पूरा घर द्वार छोड़ के चली गएन। अब ये नालायक ही कई गए बच्ची, तो एक दाईं माफ कइ दियो, अब दोबारा करिहैं ना तो इन्हें हम बोटी बोटी काट दियब। भैया बहिनी बाबू राम राम। आप सबका ये वीडियो से कौन सीख मिला, आप सब कमेंट करके जरूर बताओ। जितना भैया बहिनी बाबू लोग चैनल पर नया है, चैनल सब्सक्राइब कर लें, वीडियो को लाइक कर दें, आगे शेयर कर दें।